अब ना चुपचाप तू सब जितना माल ले हो, गहना गुरिया, रुपया पैसा, मोबाइल, सोना चानी, वही हमरे पोटली में रख दे। माई रे, ए माई, माई रे, जल्दी आउ माई, आइ जल्दी से। अरे आवत ही, का भ रे, के चिल्लात है? देखत हू? का हुआ बेटवा ई? तोहार बेटवा माई अपने मकसद में आज कामयाब होइ गया। सही में बेटवा? हाँ। अरे बेटवा, देखी ते। जल्दी देखा। अरे मोरी बेटवा, आज तो हम बहुत खुश है, जानत है बेटवा? हाँ। तोहसे आज हम बहुत प्रसन्न है, बहुत खुश है। जब तू पेटे में रहा ना, हाँ। तब से हम सपना देखत रहे, तू जौन है सबसे बड़का चोर होबा। आज तो हम तोहार जौन है सपना पूरा कर दे, बड़का चोर बने जानत हू। अब इतना बड़ा चोर बनब ना, ऑल इंडिया में हमरी के इतना बड़ा चोर केहू न होए। अरे बेटवा, बहुत बढ़िया बढ़िया ये सामान ध्यान देउ, लेके आई है। आस पास वालन केहू कुछ बचाई न देब अब। सही में? हाँ। इहे तो हम चाहता यही चाहिए ना, जवन कुछ रहे कुल हमरे लगी रहे और केहू ना पहने ऐसा सामान। तोरा चोराइ लेब। हाँ। मतलब चोरे के मतलब ये काम ही है, आस पास घरे में और मतलब गांव देश में कत्तौ न छोड़ब। इतना बड़ा चोर बनब ना, पूरे ऑल इंडिया में हमार नाम होए और आस पास कत्तौ चोरी होए ना, हमरा ही नाम आए, पुलिस हमें पकड़ के ले जाए। अरे तो घरे में ना चोरी कई जात ना, बाहरे चोरी कई के कुल घरे में लइया के रखी जात है। घरन में तो माल पानी रहे का, हुआँ बहरे खेते में माल रहे। हाँ तो हमार जिन चोराया ना, यह जौन पिछले दिन ये चोरा के लइया आए रहा ना, हाँ। अब की दाईं वाला और नगद नगद बाटे। खुश हो ना? हाँ खुश ही। चला ठीक है। एक काम करा, तू जा, हाँ। हम आवत ही। हम खाना वाना खा लेई? हाँ हाँ, जा खाना वाना खा ले, हम आवत ही तनी से। कहाँ जाता हूँ? जात ही गाँव में। जा, जा, जा। हाँ। जा, जा, जा। ऐसा काम करा जहिया महतारी बाप खुश होए। देखा आज हमार महतारी कितना खुश बा और ये हमरे लिए बहुत बढ़िया काम है। केहू बा बहिनी? अरे केहू होई त निकला बहरे, आवा। हाँ, का हुआ है? कहत ही हमरे हियाँ पार्टी हवई, 11 बजे चली आओ, पूड़ी खाई नेवता हवई। अच्छा, तोरे लड़के भवा का निकासन उकासन बाटे? पगला गया हो का बहिनी, हमार साँड़ अस बेटवा खुदे होइ गया बाटे, अब हम लड़किया होउबई? अरे लड़के होए कोनो उम्र समय नाई होत बहिनी। हाँ, हाँ, लेकिन लड़किया हमरे नाई भवा बाटे। चला ठीक बा, केथा के नेवता दे आई हो? पूड़ी के नेवता देवई आई है। अरे पूड़ी के नेवता दे आई हो तो हम समझत है, लेकिन तोरे हियाँ बा काव, बियाह बा, शादी बा, मठमंगरा बा, मायन बा, तेरही बा, बरखी बा, काव? अच्छा, ये का पूछत हू? हमार बेटवा ना चोरी में सफल होइ गयो, सबसे बड़ा जवान है, चोर बन गयो, अब डाकू बन गयो बा। अरे बहिनी, अपने बेटवा के सुधारे के बजाय नेवता देत या गाँव, कैसन पागल महतारी बाटू तू? अरे चुप मारे रहा, हम ना बचपन से सपना देखत रहे कि हमार लड़किया होए ना, उ बहुत बड़ा डाकू बने, बहुत बढ़िया चोर बने। आ हमार बेटवा एकदम हमार जान ला सपना पूरा कर दिया, हम बहुत खुश हई, बहुत प्रसन्न हई। एक मारी हम पूरा गाँव के नेवता देता ही, ठीक बा? 11 बजे चली आओ, भुलाऊ जिन। चला ठीक बा भैया, चली आउब। अब इतना प्यार से नेवता सहेजत किया तो अउबे करब खाए पिए बरे। हाँ, हाँ, चली आओ। खाए पिए में तो हम सब तीखड़ बाटी। तीखड़ बाटू ना? हाँ, तो ठीक बा, चली आओ, एकदम पेट भर के खियाऊ। ठीक बा, ठीक बा। हाँ। भाई, आउब तो पेट भर के ना, का आधा पेट खियाई जाबू का? बतावा ला, कैसे कैसे महतारी बाप बाटेन, दुनिया रहे कि हमका लागत है उड़ी जाए। अरे भाई रे, बिट्टी रे बिट्टी, हम तो कहे लई गई तोके जवान है। अरे हमका का ले जाते, मोट कहू अपना भैंसिन की ना तोके ले जाते। अरे हम तोरे लगे आवत रहे हैं। हाँ बताओ, कौन काम बा? हमरे ये पूड़ी खाई नेवता हवे, तहू चलिए अपने माई बाबू बताई दिहे। अरे का हुआ है, केउ मरो रब का? अरे तू सुबह तो उल्टा ही सीधा बोला तहू, मतलब गाँव में नेवता देहे बेकार है। अभी पहिले कुल पूछ ले जाबू, एकरे बाद अबू पूड़ी खाई। अरे मतलब सही से बतावा ना। सही सही बतावत ही ने कि हमार बेटवा ना चोरी करम सफल होइ गयो, बहुत बड़ा डाकू बन गयो, बहुत बड़ा चोर बन गयो बा। ऐसे हम बहुत खुश हई और पूरा गाँव भर के नेवता देत हई। अरे तोराई के मारे बिट्टी जा, जा, पहिले जा। सुनबू, हाँ। सब अपने लड़के बच्चे के पढ़ा के बड़ा आदमी बनावत हन, तू चोर बनाए हू। अरे चोर जवान है ने, बहुत मेहनत करे के बाद मनई बनत है, पढ़ लिख के के का कई लेत बा, के कुछ नहीं कर पावत, जितना चोरी में पैसा ना उतना कतो पैसा नहीं। जा। जा बहिनी, तू एकदम अजीब ही आदमी हो। जा, लेकिन मेरे माई बाबू बताई दू, लियाई का पूड़ी खाई। अरे जरूर पहुँचब की। हाँ, जा जल्दी। फगुनिया, हे फगुनिया, तू तो हमरी जान है रे जान, तोहरा बिना ना हम मर जाइत है, मर जाइत है। तू हमार सोना हू, जान ला तोहरे वजह से हमार पूरा परिवार चलत बाटे। तू हर दो दो तीन तीन बच्चा देत हू, तहार बच्चा बेचित हम 12,000 के, 13,000 के, ओसे हमार पूरा परिवार के खर्चा चलत बाटे। तू हमार रानी हऊ, रानी हऊ, जानू कि नाय, तू हम्मे कबहू छोड़ के जिन जाऊ। का लखत बाटू, हाँ, लखा, खा, खा। खाए ले, अरे खाए ले रानी, खाए ले, खा ले, हाँ, हाँ। हे रामलाल, हे। का हुआ है? का करत हा? छेड़िया छोड़, खाए ले, जबरदस्ती खियावत हा का? ई छेड़ ना हो, हमार मेहरारू है, मेहरारू। हाँ? हाँ। का मेहरारू है? हाँ। हे भगवान हो। एक हम अपने मेहरारू से बढ़ के मानित है। अच्छा, ऐसे कहा न, हाँ। का हमार मेहरारू है। अब, अब रानी खाए ले, आवा, आवा, आवा। यहाँ तोहका एक चीज देखाई। हाँ, हाँ। हई देखा त कैसन बा, तनी बताया त। अरे बप्पा रे बप्पा, इतना सोना? हाँ। कहाँ से पाऊ है? कहाँ से पाए हैं? हाँ। ई जानता है, ई कुल हमरे बेटवा करतूत है। हमार बेटवा इतना अच्छा बन गयो अब ना, हाँ। इतना अच्छा बन गयो अब चोर डाकू कि रोज ऐसे ऐसे हमका गहना लइया के देत है। ये तो बड़ी खुशी वाली बात है, तोहार बेटवा चोर बन गया, अब तोहरे घरे के खर्चा बार्चा पूरा जिम्मेवारी उठाए उ। अरे हमार जान ली बचपन के शौक रहा, जब हमार बेटवा हमरे पेटे में रहा ना, हाँ। तबही हम ये सोचत रहे कि हमार बेटवा चोर डाकू बनाई। और रोज ऐसे गहना गुरिया पैसा कौड़ी जवन जेकर पावे कुल चोरा के लई आवे ने। आज जानता है इतना कुल लई के आए, हम बहुत खुश हई। अब बताई ना, तोहका नेवता देवे आई है। अच्छा, ये खुशी में नेवता बांटत हो? हाँ, हमरे खिए ना 11 बजे पूड़ी खाए चला आया पूरा परिवार के साथे। ठीक बा, ठीक, हम जरूर आउब। तू नेवता न देतू ना, तब चला आइत हम। हाँ, अपने फगुनिया को लेते आया। ठीक, ठीक, ठीक। जानता हूँ, एक हमार बेटवा बाटे सरवा, हमार पूरा पैसे ना अपने पढ़ाई लिखाई में खर्चा कर देत बाटे। ओका हम हरकित है, तै सारे पढ़ाई जिन कर, तहूँ चोर बन, चोर बन, लेकिन सार मानत ना हमार, रोज बोरिया बिस्तरा लेके चला जाए पढ़ाई। पढ़ाई जात है ना? हाँ। अरे पढ़ावा लिखावा जिन, ओका चोर डाकू बनवा, रोज जवन है ने, पैसे से माला माल भरा बा, पढ़ावत रहबा ना, जितना पैसे धरे रहबा कुल खतम हो जाए। आज उनकर पूरा किताब कापी माचिस बार के फूंक देवे, बर जाए। हाँ। ओकर पढ़ाई लिखाई बंद। ई तहर गाभिन बा का फगुनिया? हाँ, हाँ, हमार फगुनिया गाभिन बा। आवा, आवा। कई बच्चा देत है? ई तीन चार ठौ। हाँ? हाँ। दूधवा कितना देत है? दूधवा पूरा 5 लीटर। आ दूहरस कितना? ना, ना, हाँ, छुआ जिन। लाते मारे का? ना, ना, चला हम तोरे जरूर आउब, जरूर आउब। चला ठीक बा, हम जाते हैं, लेकिन भुलाया जिन, समय से चला आया। हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक। ना पूरी करी हो जाए, सब्जी जवन है ना ठंडा हो जाए। हाँ, ठीक बा, हम जल्दी। हाँ। सितारा के बेटवा चोर बन के पूरा गाँव में आपन नाम रोशन करत बाटे। एक जने ससुर हमरे हैं, हमेशा किताबा लेके बैठे रही, पढ़त रही, पढ़त रही, पूरा हमार रुपया अपने पढ़ाई लिखाई में बर्बाद कर देत बाटन। होए, आज पूड़ी के नेवता है, जाब आराम से मौज से खाबे। फगुनिया खाइल, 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 हाँ? आवा, आवा, खाइल, खाइल। गाँव के लड़किया सारे इतना राक्षस होइ गए हैं, मारत हैं, हमार पैप काट डारत हैं, खेतौ भरे में दिक्कत करत हैं। एका नाहीं जानत हैं, 100 राक्षस मरा हैं, तब एक पैदा भई। आवे सारे, फाड़ डारब हम। आवे, आवा सारे। केका बोलावत है? केस देखत ना, यो पैप फाड़ डारे हैं हमार। अच्छा, एका बदे मतलब गुस्सान है? हाँ। का तो हमरे हियाँ ना 11 बजे पूड़ी खाई नेवता हवा, चला आया। चला आई? हाँ। अब्बे चलत ही ने। चलता काहे ना? चला। बड़ा ललचाई बाटा का तू पूड़ी एक काम करा, तू जा, हम आपन खेत भर के आउब तब। अच्छा, आवा, चला। नाहीं जा, अबे आधा घंटा बाद आउब, जा। ना सितारा भौजी, आवा तो, कहाँ गऊ? आवा तो हूँ। केस खौहान हो बहुत ज्यादा। ए, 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 चप्पलवा हटाए लगवा से नहीं हो, केउ खाए ले। अत खाए ले तना का ले। माई, आवा जल्दी आवा। अरे आवा, कहीं का तुझमें हल्ला मचाए हैं? जल्दी आवा खाना लेके। का बुढ़ऊ? हाँ। सब तो सब आन, तू का करे चला आया गर्मी में, फालतू तोहर धोती खराब हो जाए। नेवता पाए ही तब आई बेटी। का बहिनी भुइयाँ देबू का? ए ननका, कहाँ गए लइका रे पतरिया? चोरवा। अरे। हाँ माई। हाँ, हाँ, दे। हाँ, मैं का लेब। हाँ। ए, का हो सितारा? हाँ। खाना तू अंदर से लेके आऊ, पतरी तहार बेटा बाहर से लेके आई, का मैटर है? कहाँ से लेके आए ननका? माई जौन अपने पड़ोसी की तरह ही ना आई रही, पतरिया सब खाए खाए फेंके रहन गड़हवा में, उहे उठाए के ना धो के लेके आए हैं। शाबाश बेटवा। ए, के खाए? चला, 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 चला। ए, ए, बुढ़ऊ, घरे जवन खात है, उहे बर्तनवा त रहत है, माज धोए को हम दई जात है। अरे, त अपन, अपन जुठारा घरे के रहत ही, पता नहीं के के खाए होई, कहो बुढ़ऊ। ए, हाँ। एका ना शैम्पू से धोए के लाई, ठीक बा? तब ठीक बाटे। खा, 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 हे मानी करा। अरे, जब चोरी करे में नंबर एक के हाथ में जब पैसा कमात है, बढ़िया सामान लियावे के चाही तोहका। अरे, तबे नया नया चोर बनाई ने। ई तो सब्जी है हो। का हो सितारा? का? तहार बेटवा चोर बन गया, ये पूड़ी सब्जी खियौबू, तोहका बकरा मुर्गा उर्गा। ए बुढ़ऊ, हाँ। जानते अबे नया नया चोर बनाई, ठीक बा? अबे बजट कम है, जब ना पुराना चोर हो जाब, बड़ा चोर बन जाब ना, हाँ। तब तोहका सही ना मछरी, गोस, मुर्गा, दारू। ए, मुर्गा गोस नाम जिन लहिया। हम सबे नाई खाती, हम सब भगात ही। तोर सके लेना पनीर। हाँ, बेटवा हो। पनीर पूड़ी। हे बेटवा, हाँ। तू चोर बन के ना, हाँ। बहुत बढ़िया काम करे बाटा। हमरे बेटवा ना अपने सथवा लिया लेता ना। अरे तोरे बेटा ना, पूरे गाँव का चोर बनाइ देब। जय बोलाई। हमहू के। जानते हैं? हाँ। जैसे एक गाँव अगर के पढ़ लिख के ना कुछ सरकारी नौकरी पावत है ना, हाँ। तो पूरा गाँव वाले पढ़े लागत हैं। वैसे अपने गाँव हम चोर बनाई ने, तो पूरा गाँव वाले चोर बनी, चोर बने कंपटीशन करिहैं। बेटवा, तोहरे नक्शा पे ना पूरा गाँव वाले चलही। हाँ। हाँ। हे बेटवा, तू भुखान हा, खाई ले। अबे हम ना खाए, उनके साथ खाई दे। अपने ये मेहमान आए हैं ना, पहले ये सब खाएं। ए चोरवा क माई, पुड़िया दा। हाँ, तोका पुड़िया नाहीं दिहे? कहाँ दियो पुड़िया अम्मा? सब वालन धरे रहे। अरे ससुर, पूड़ी नाहीं पाया, निछान सब्जी खाए। खा सारे। सलाद लेके आओ, सलाद। चटनी। और हाँ, चावल लेके आवा। हमार बात ध्यान सुना, हमरे यहाँ सिर्फ दुइ आइटम बा, पूड़ी और सब्जी, सलाद, चटनी, खीर, दही, जलेबी, बालूशाही, ई सब ना मांगा। का? हाँ। तब ककड़ी नहीं, तब बुलाए ले हम। अगली साल, अगली साल जानता हूँ, जब पूरा सबका लूट के माल गोलिया ले, पुड़िया। अगली साल ना ऐसन व्यवस्था करब ना, सारा आइटम रहे। बेटवा हो, हाँ। ऐसन माई बाबू आए ना आए, हमरे माई बाबू दे दे दू। बेटवा, तू ही बैठ के काउ करत है? का भा? ए ना, चूतिया समझे हैं, पूड़ी ना कुल जेब हम चोरा के धरत हैं, कहत हैं पुड़िया ना दो। तैं सारे चोर चोरी करबे? हाँ। निकाल, निकाल, निकाल। भाई, ये गलती होई है। सराउ लइके जब अपने मेहरारू देबा। हाँ। निकाल, धर, धर। सरवा क देखा, उहे हाल बा, चोरे घरे चोरी, रख। ससुर, हमसे बड़ा चोर क्यों ना आइबे? बुढ़ऊ खियावत हऊ, प्यार बढ़ावत हऊ। नहीं। खा, खा जा, खा, खा। पनिया लियाओ भैया, टक जा, ससैया में न तक मर जाओ। हाँ, ले जा भाई, ले जा, खा, खा, खा। खा रहा। पानी देबू? खा रहा, खा रहा। खाए के ही तौली में पोंछ ले, पानी जाके घरे पी लू। पानी तो देख पिया तो परेशान जिन हो, पहले खा जा। कहो ए, हाँ। तब तो तू ई पुड़ियो चोरी के लेके आए होबा, सब्जियो चोरी के लेके आए होबा। अरे ससुर, का जानते हैं, गए हुए बजरिया में ना, हाँ। ऐसे सटाए दे जौन नायन बनी है, हाँ। हमके दे पूरा रिफाइंड है 15 लीटर, तुरंत ही दे देहन। मतलब छनवाए हा? छनवाए ना यही। इना रिफाइंड लेके आए चोरी के, आटा चोरी के, सब्जी चोरी कुल बनवाए है। पनिया लियाओ बहिनी। सब्जी और दे खाई ले। बस हो गया। ला, ला, खाई ले। अरे, हो गया ना। अरे, खाना ना खराब कर जाता है। अरे भैया, का करता हूँ? ए, खाबुक जो ना है, कहानी का दुखा। हाँ, खा जल्दी से। तो का जबरदस्ती कट्टा देखा खियौबा? तू खाबुक ना, गोली मारी हम खाए। खात ही ना, खात ही। खाल भाई, जाने घरे आपन अगर रच्चा हमार खाना खराब बना, तो इससे खाना के पैसे भरवाए ले। खा, खा। तो तुसे खाम पानी लेके आवत ही। हाँ, हाँ, माई पानी लाओ। हाँ। माई पानी आराम से, आराम से। हाँ, खा। अरे। और ध्यान दिया, काका, पूरा गांव जानते हैं, चोर बने के चाहिए। ठीक है, अगर एक लड़कियां पढ़े लिखे, फिर जान लिया हमसे बुरा क्यों ना होए। हमारा तो लड़कियां मास्टर बने। ए! ऊपर से मार ले जा। पूरा गांव वाले एक अपने लड़के के ना पढ़ावत जाबा, ठीक है? ए बेटवा, हम लटवा हम इत्ते। जाना बेटवा, आजुक बाद हम अपने लड़के के पढ़ाई लिखाई बंद करवा देब, ओका तोहरे लगे भेज देमा। हाँ, ओका स्कूल जिन भेजा, हमरे लगे भेजा, ओका हम चोर बने ट्रेनिंग देब। हाँ, ओका सिखाई दिया। हाँ। ए सारे, फिर कलाकारी निकाल। सदवा करे पागल है रे। मेहरारू लग जाओ। ससुर पुड़िया भरता थैलिया में, तेल लग जाए, कपड़वा बेकार हो जाए। मेहरारू को धो दिए। भैया सब्जियों ले ली है। सारे गोली दाग नहीं ने, मेहरारू को भी दोनों रह जाबा। तो चल खा, खा। ई कौन जोक टोटका करत हूँ? खा लेत गए? अरे, हाँ। जोक टोटका नाहीं करत ही। खा, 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 खा। परछौनी करत ही खाना, परछौनी। जानता हाँ? हाँ। खाना एक नंबर के रहन है। अब जान ला तोहई ना डाकू बनस केहू नाहीं रोक सकत। ए चोरोक माई सब्जी दे दिया। डाकू नंबर 1 के बनबा तू, नंबर 1। तोहार से ना लास्ट में सेवा पानी करब, करबा, बढ़िया से भेजब। लास्ट में दक्षिणा देबा। अब विदाई ना देब। हाँ। तोहार से सेवा पानी करब, तोहार से गोड़ धरब, पूजा करब, दान दक्षिणा देब, तब जात जाबा। तो अच्छी बात है। कैसे चोर है ये संस्कार तिनके अंदर कूट कूट के भरा बा। अरे, तू हमरे बेटवा के ना जानबू, बेटवा हमार ना सर्वगुण संपन्न बाटे। देखत हऊ, कहत हन जात की गोड़े ओड़े धरब तोहार सब। सुना हे सितार भौजी, लेकिन पनीरिया ना बनवाए रहो हो। ए, गुलाब जामुन मंगाओ, गुलाब जामुन। हाँ। ए। बुढ़ऊ, ए, तोका 20 दाईं समझाया, सिर्फ पूरी सब्जी बा। अगले साल जब हम जो ना कमाब, मतलब चोरी के पैसा जुटाउब, ओकरे बाद तब है गुलाब जामुन, ए भैया। पेड़ा, रसमलाई रहे। हमरो बात ई सुन ला, जैसे बुढ़ऊ गुलाब जामुन न सहन करी कि ना, वैसे गुलाब जामुन बहुत पसंद करते। ए, चटकाली धार पूरा 32 दांत ना खींच ले ऐसे हाथे कहीं। वो तो अजीब जल्दी खा, तू ही ज्यादा लगावत हा। हाँ। अब हम न खा, हमार पेट भर गया। ना, बुढ़ऊ ना रचियन का लीवर कमजोर जाए, अगर मान ला धोती खराब हो जाए ना, धोआ दे अपने माई से। अब ज्यादा अगर दांत चिंगरबू ना, तो मैं देखता बंदूक ना। नहीं भैया, बंदूक देखत है। ठीक बा? हाँ, देखत है। खा ले गया सब केहू? अच्छा, ई बतावा, गाँव भर में खाली चारे पाँच जने के सहेजे रहे का? अरे भैया, सब सहेजे ही, का एक बार में सब फाट पड़े? नहीं, चुप राम, कुल मैटर समझत ही। चोर सियार के घरे केहू आवत है नौता खाए बुढ़ऊ, तो फालतू चला आया। चलाओ, चली घरे। चला, आओ, चला, चला। हाँ। बैठ, बैठ, बैठ। खा ले गया भाई, जाता है। पहले एक बार नारा लगावा। बोलो चोर महाराज की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। जय। चोरवा, चोरवा के नारा लगावा। बोलो चोरवा छिनरावा की जय। बोल चोरवा छिनरावा की जय। चला, चला, चला। ए, ए, बैठ, बैठ, बैठ। अरे भैया, खाए पी ले, फालतू में का करब जाई, हमार लड़के रोवत है, भैंस गोरू तोरावत है खाए बरे। सबर करा, 2 मिनट रुक जा, सबर करा। अच्छा, दक्षिणा देबा? रुक जा। हाँ, वही तो जान दे। अब ना चुपचाप तू सब जितना माल ले हो, गहना, गुरिया, रुपया, पैसा, मोबाइल, सोना, चांदी, वही हमरे पोटली में रख दे। अरे, ई का करवावत या? एही पर हमें सबके बुलाओ हो? ए, ओकर भाई काम है। ज्यादा होशियारी न रखा, तुरंत रखा है। भैया ना आए ले कुछ। मोबाइल रख, मोबाइल रख जल्दी। रखा तो गोली मारी हम। रख, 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 रख। और तू रखा अपन गहना, जल्दी रखा, होशियारी ना आए। अगर घोड़ा घास से दोस्ती करे, ए, सराऊ भाई मारब ना, तोहर दढ़िया बढ़ जाए। भैया, हमें पता होत कि ये तबरे बोला तो हम सब खाए नहीं आए, दू ठी पूड़ी के चक्कर में सोने खार चला गा। अरे तो का यहाँ फ्री में खियाउब? अगर घोड़ा घास से दोस्ती करे तो का खाए? काका? घास ही खाए। काका रखा। ए बेटवा, हमरे लिए कुछ नहीं बे। तू पुरनिया मनई आ, का चाहता है गोली वेस्ट करी? गोली बर्बाद करे नहीं चाहता है। बेटवा, हम तोरे अम्मा के कसम खाए के कहत बाटी, हम कुछ ना लीन बाटी। हम तोका दुख ना दे चाहते, पुरनिया मनई आ। अब भाई अगर गोली मार दे, हम राज के लगे जाबा, वहीं राम राम करबा, रखा। ए भैया। ए काका, पूरा रखा, हियाँ जो ना दहेजा लिखावे ना आई है, रखा पूरा, रखा, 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 ना मैं गोली मारब ना, छितरा जाबा। और हे लड़की मोबाइल लेबा। मोबाइल रख, रख मोबाइल। भाई, ये मार फोटो ये भेज दी है ना? मैं लतवा मुखवा मारब, रख। ए, ए, रख, रख। ससुर, सारे लोटा चोराया, हमार लोटा, आपन पैसा रख। हमरे लगे कुछ ना आई बे। मोबाइल रख साले, मोबाइल। मोबाइल रख। ससुर, हमसे होशियारी है। हाँ? बैठ, बैठ, बैठ। भैया, आप का लेबा, जान लेबा? बात सुन, हम चोर ही, ठीक बा? हम घरे में, गांव में, आस पास, पड़ोस में कहूँ को ना छोड़ब, सबसे बड़का चोर बनब, ठीक है? हे, मैं एक काम करा, तू अपन गहना उतारा। का? अरे घोड़ा घास दोस्ती करे त काऊ खाए? अरे मने तई हमरो गहनवा लेबे? अरे हम कहूँ ना छोड़ब, रखा का? ई बताओ, कुल चोरा चोरा के का देबे ताई? अरे भाई हम तुहन के देब, लेकिन हम ना तुहन को लूटब। अच्छा। हाँ रखा। ला। हे बेटवा, एक और बात बताई? हाँ। केहू चप्पल ना पहने, वो जूता पहन के, ओकर जूतवा ले लेता ना, ओका पहन के हम गेहूं काटब। निकाल जूता निकाल। निकाल साले। ए, रुकी जा, पहले रुकी रहा बे, के चल। एक काम करा, अब सबको पारी पारा हमार गोड़ धरा। हाँ, गोड़ धरा, नारा लगावा, बड़का चोर हम बने में सफल होई। हाँ, ओकरा तब जा। जा, हे, गोड़ रखा है, कहाँ? यहाँ आओ, यहाँ आओ। गोड़ धर, गोड़ धर। जाइए अब चोर महाराज। हाँ, अब तू सब ना भगवान से मनाए ले जाया, आशीर्वाद ले ले जाया, जइया हम बड़का चोर बन जाई। ठीक, ठीक। हाँ, जा, जा। जा, जा, जा। जा। जा, फिर बोला, पूरी खाए चला आवत जाया। पैसे कौड़ी गहना गुरिया पहन, पहन ना बेटवा। मैं एक काम करके ले जा घरे में। हाँ, ले जा, ले जा। ले जा। अब की का जूता पहन के गेहूं काटू। हाँ। जा। जा, जानता हूँ, हम जात ही गाँव निकलब, चोरी के गाँव।